हाँ, हाँ, हम आवत ही। वहीं तू खड़ा रहा, हम वहीं पहुँच जाबइ। हाँ, हम पहुँच जाबइ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वहीं तू खड़ा रहा, हम वहीं आ जाबइ। आई रच के हियाँ आवा, का तू जब देखा तब हेरत रहा। रच के हियाँ आवा त। हाँ। अरे हम बहुत जल्दी में ही, हम आइबो पाउबो नहीं, हमरे पास समय नाहीं बाटइ, हमका देरी होता है। हाँ, बस रुको रहा, वहीं आवत है। हाँ। आ बात है जौन बहुत हंसत रहा था। हमका लागत कौनो न कौनो चक्कर चलत है। एका हमें पता लगावे पड़े। 2 मिनट हम बिहार बुलाते त आए नहीं पावत हैं। मुस्कियात मुस्कियात बतलाते हैं, डकानी के आप चलउ गए। अब इनका हम पता लगाए। ले, फोन आवत है। लागत है कौनो लड़की के फोन है। हेलो। No, no, no. हाँ, ई लड़की के आवाज लागत है। का बतलाई लेत ही। हेलो, हेलो। हाँ, अच्छा, तू ई बतावा, तू शादीशुदा है? हाँ, हाँ, नहीं, हमार बियाह, अउ हमार बचपने में बियाह होइ गया रहा। बियाह होइ गया रहा, हमरे मेहरारू के होइ गई रही टीबी, अउ उहो निपुर गई। अब हम तन्हा जिंदगी अकेले व्यतीत करत ही। हमरे आगे पीछे केहू बा नाय। एक तो हम ऑफिस नाय पहुँच गए, एक तोहार फोन आई गए। अच्छा, ई बतावा, तू के बोलत हू? ए दहिजरा के नाती, के आहू मेर गाऊ, हम उहइ बोलत ही जौन टीबी भई रही तो। का मेहरारू, जौन टीबी भई रही। अरे किराऊ, कहा था रोज जाते ही ऑफिस जाइए बतलात तू। 2 मिनट खातिर बोलाई, आए नहीं पता, ये बतलात दूसरे दूसरे तू आई है। आवा तार घरे बताए दहिजरा के नाती। ना, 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 अरे ना, नहीं। अरे हम तो उसे खाली मजाक करत रहे बस, और कुछ थोड़ो कहत रहे। हम तो खाली मजाक करत रहे। आवा आज, आ तू आज घरे आवा, तार हम अच्छी तरह खबर लेत आवा किरियाहू। जौन बतला दूसरे दूसरे ना, तार हम खबर ले, हमें टीबी हमें मार देन बतावा ले जीते जी। आ तू आज हम तार ना खबर ले, बढ़िया से बतावा। सुनत हऊ भाग्यवान, एक गिलास पानी लेत आवा। नाई, हम तो सुनत नाई, काहे से हम जन्म से बहिरी है ने। हम कहाँ तोहका कुछ कहे है? नाई क्या तब कहिले ने, अब अपन इच्छा पूरी कइले, अब कइले, अब हमें कह दे बहिरी, कह तो दे है। हे भगवान, हमार किस्मत ही फूट गए, जो इनकी नए पति मिल गए ना हमें। अरे भाग्यवान, एक कप चाय पी मिले। तू ही बतावा, का तोका हम कबो चाय बनाई नाई देत? जौन बाल्टी बाल्टी धई ढोड़कत है, के बनाई देत बतावा? जौन बाल्टी बाल्टी पियत है। कबहूँ सीधे मुँहे से देहे अहू एक कप चाय? बस, अब एकरे आगे एको शब्द जिन बोला। हमार तो मुँह बचपना से टेढ़ा है, जनमाई से। हम तोहका काउ कहे भाग्यवान, तू तो कुछ समझत अहू ना, बिगड़ जात अहू। बस चाय पिया, अब हम जाते नहाए। कभौ तो सही बात बोला करा, तोरे समझ में कुछ आवत ना, इतनी बेस एक कप चाय मांगत है, तो मारी आड़ा बाड़ा ठेल के बहाई देत हू। तू बता, पहले के शुरू करे रहा, तू कि हम? ई का हुआ जौन, अरे सुनती हो, अरे सुनती हो, ई का होत है, सुनती हो? अरे तो कभौ तो मीठा बोला करा। जौन बिना मीठा बोल बोले हियाँ चंगुओ न, मंगुओ, हगनुओ, पदनुओ आई गेन, जौन का आसान है, बाजार से आई गेन का? जान गे, सब मर्द ऐसे होते हैं। ये बहुत एक नंबर कमीना इंसान है।